अरे मोरी मैया रे मैया, अरे दादा रे दादा, बोलिया सुनते का जैसे हमरे करेजवा में यहाँ गोली लाग गए हुए। हेलो। हाँ सासू जी, प्रणाम। खुश रहो दामाद जी, और कहो, हाल चाल सब बढ़िया बाय? बोलो दामाद जी, केथू ताई फोन किहो है? अरे सासू जी, तनका मोबाइलिया लेके साइड में यहाँ जाओ, कुछ जरूरी बात करे के तुझसे। अच्छा अच्छा, ठीक बाय। हे बिट्टी हे, बर्तनवा हम आज के धयाने धोए नाहीं पाएन, तो जाओ तनका तू धोए के धई दियो, और हम दामाद जी से बतवा ले, दामाद जी कुछ जरूरी बात हमसे बतवावे है। उछिन्नी गाड़ू नहीं का, इन्हें हमसे बतवाए चाही कि हमरे माई से? ब्याह हमसे हुए कि हमरे माई से एक ब्याह करिहैं, हाँ, नहीं तो। देखी तो बहनी, लड़के के ब्याह तय होते पे मेहरारू से 2-2 घंटा बतवाथे, और ये दहिजरू पुतोह हमरे माई से बतवाथे। आजकल के लड़के बतवा लागथे 2-2 घंटा, उनका बतकहवा नहीं खतम होत है। और हम जैसा एक बात बोले, तैसे कहत है भगवती का लूटू कि सासू जी का दियो, सासू जी का दियो। का जानी कौन जरूरी बात घटा है उन्हें। हाँ दामाद जी, बोलो, कौन बात बतवावे रहे हो हमसे? पहले ई बताओ सासू जी, जहाँ तू खड़ी हयो, वहाँ केवारी बगली है तो नाई? ए, नहीं नहीं, केउ नहीं, बोलो, काव कहे का है? अरे सासू जी, काव कही, कैसे हम कही, हमरे समझिन मा ना आवत है। सोची तो यस ना हुआ कहूँ कह दी तो तू बुरा मान जाओ। अच्छा अच्छा, वैसे दामाद जी तुसे एक बात कही, तू हमें बहुत सुंदर लागत हो, बहुत हैंडसम लागत हो। सही मा सासू जी? हाँ दामाद जी, एकदम सही कहित है। अरे सासू जी, काव कही, हमहू तुसे कुछ कहवैया हन, लेकिन हम सोची तो यस ना कहूँ रिसियाई जाओ। अरे दामाद जी, जौन तुहे कुछ कहे के हो ना, दिल खोल के कहो, का करे हम रिसियाबे? तो यस बात है, तो सुनो सासू जी, तू हम्मा इतना सुन्नर लागत हो कि काव कही। जब से हम तुहे देखेन है ना, तब से हमार जीव नाहीं लागत है तोहरे बिना। एकदम से जान जाओ कि हमार नींद ऊंद सब उड़ गवा है। दिन रात खाली तोहरे बारे में हम सोचा करित है, कौनो टहल में हमार मन नाहीं लागत है। जहाँ देखी त तहाँ तू हम्मे नजर आवती है। अच्छा दामाद जी, सही हम्मे अतना मोहात हो, अतना हम तुहे नीक लागित है? अब हम कैसे बताई सासू जी तुहका कि हमरे दिल में तोहरे लिए कतना प्यार है, कतना हम तुहे मोहाइत है, ओका हम बयान नाहीं कर सकित अपने मुँह से। सिनवा चीर के हम ना दिखाई पावे सासू अम्मा, नहीं तो तुहे हम अपन सिनवा चीर के दिखाई देत। हमरे एक एक अंग में यहाँ तू बसी बाटिउ। हाय रे मोरी मैया, तू अतना हम्मे मोहात है। अरे सासू जी, अब हम तुसे काव काव कही, हमें तो यह लागत है ना कि तुहे बिना देखे हम जीन ना पइबे। ये बताओ सासू जी, का हमसे एक चक्कर आइके मिल सकत हो कहूँ? अरे दामाद जी, ई काव कहत हो? अरे सासू अम्मा, कौनो मेर से एक चक्कर हमसे आइके मिल जाओ, तुहे हम देख लेना तो हमार यह जान जाओ कि जियरा परानवा कुल निखर जाए। अरे दामाद जी, मरे तहार दुश्मन, वैसे काव कही, तुहू हम्मे बहुत नीक लागत है। तो ठीक बाय, जौन तरे हुआँ प्रधान जी का गार्डनवा है, एकांत में यहाँ केउ आवत जात नाहीं है, वहीं चली आओ, वहीं हम आइत है। ठीक है दामाद जी, आओ, हमहू आइत है। अच्छा तो रखित है, bye bye, I love you. Same to you. ई उछिन्नी गाड़ा हमरे माई से का ओतना देर से बतुआत बाटे? हम तो दो शब्द बोलेन तैसे मरे लाग कि हाली से अपने माई के दियो, अपने माई के दियो। और कब से हमरे माई से बतुआत है? कौन जरूरी काम रहा कि इतना देर से झल्ले है माई से हमरे? अरे हे माई! का हुआ बेटी? अरे माई, तो इतना देर से का बतुआत रहिस अपने दमदा से? अरे बहनी, का बतुआत रहे, बस यही लेन देन का बात चलत रहा कि काव लेबो, काव देबो, और खाना पानी के बात चलत रहा, गहना गुरिया के बात चलत रहा, द्वार पूजा के बात चलत रहा, और का बतुआबे बहनी उनसे? अरे माई, अतना देर से तू गहना गुरिया के बात करत रही हो? आय, अतना देर केउ अपने दमाद से बतुआत है, जितना देर तू बतुआती है हो? तो का भवा? आय, केउ दूसरा से बतुआत है? आखिर वो हमार दमाद हुआ, उन्हीं से तो बतुआत रहन। आय, यह लेन देन का तो बात चलत रहा, शादी ब्याह के तो बात बतुआत रहन कि कुछ दूसर बतुआत रहन? तू आय काहे अतना निगरानी करती है? आय, तू हमार माई हो कि हम तहार माई होई? बपाओ से ढेर जासूसी लगावे लगी। चल हाली से बर्तन धुओ। आई हमरे ब्याहे के लेन देन वाली बात बतुआत रहिन हुए, हम अन्ना से परेशान होई गयन। अरे बहनी, दमाद जी हमरे फोन किहा रहे, ला देखी केथू ताई बलावत है हम्मे। अरे बहनी, हमार माई कहाँ जाती है इतना सज बज के? अरे माई, कहाँ जाती है तैं? अरे बिट्टी, हम जाए थे बजारे। हे बिट्टी, घर के कुल टहल कई डारे हो, हमरे आसा बैठी ना रहो। बजारे? काकर बजारे जाती है माई? अरे बिट्टी, तहार बियाह तय कर दिहन है, तो कुछ सर सामान कुछ लावे पड़े कि नाही? लोग ले चलो माई, अब की हम अपने मन के लेबे सर सामान। तू काकरे जाबो बजारे बिट्टी, तुहे नाही जाए के चाही। और हम जाबे ई सर सामान सब ले आइबे तोरे पसंद का। नहीं नहीं माई, हमें तहार लावा सामान नीक नाही लागत है, हम जहूँ चलबे लियाए। ए बिट्टी, जब कपड़ा लत्ता खरीदे के तो तुहे लेके चलबे, अब हम चीज गहना जाए थे लावे। बिट्टी, गहना गुरिया में है तू का करे जाबो? हाँ, तुहे कौन मोल भाव पता है? वो सब हम ही कह पाइबे, तू ना कह पाइबो। अच्छा, हम जाइत है, ए तो घर के कुल टहल कई डारे हो, चूल्हा उल्हा जराए रहो, नहीं तो हमरे नासा बैठी रहो कि जब अइहैं माई तब बनइहैं तब खाबे। जौन हमरे समझ में आए, तुहे ताई गहना गुरिया बढ़िया बढ़िया बनवाए लेबे, और जब साड़ी धोती खरीदे के होए तो तुहे लिहा चलबे, अपने पसंद के ले लिहो। वैसे तुहे ब्यूटी पार्लर लिहा चलबे, फेशियल वेशियल तहार करवाए देबे। ठीक है माई, फिर जाओ और का। आई गयो सासू जी, लियो, I love you. अरे दमाद जी, इतना हमें मोहात है, ई हमें ताई लायो है? अरे हाँ सासू जी, तुहिन ताई लान है, और इतना सुंदर गुलदस्ता केकरे ताई लेके आई बाय? हमें लागत है सासू जी, जितना हम तुम्हें पसंद करीत है, उतना तुहू हमें करत है। अरे हाँ दामाद जी, तू तो एकदम हमरे मन का बात कह दिहो। काहे सासू जी इतना धीरे धीरे बोलत हो, जैसे तोहरे गटइया कुछ फंस गए हुआ। नाहीं नाहीं दामाद जी, ऐस कौनो बात नाहीं है, हमरे लाज लागत है, हमरे समझ में नाहीं आवत है कि तोहरे ऐसे लड़के हम्मे पसंद करिहैं, हम तो कबो सोचे नाहीं रहा। अरे हे सासू जी, एक बात कही तुहसे? हाँ हाँ, कहो दामाद जी। अरे सासू जी, तू अपने बिटिया से ज्यादा सुन्नर लागत है और यही लागत है कि अबहीं तू 2 साल ओसे छोट है। सही में दामाद जी, हम तोहे इतना नीक लागित है? सासू जी, एक बात कही, जौन तोहार बिटिया है ना, वो तो हमें एकदम से बकवास लागत बाय। अरे दामाद जी, वो अपने आजी का पर गए है, वही के मारा ईमेल लागत बाय। अरे सासू जी, ओसे नीक तो तुहिन हमें लागत है। लेकिन हम सोचित है सासू जी कि जितना हम तुहे मोहाइत है, जितना हम तुहे मानित है, का तुहू हमें उतने मानत मोहाती है? ए दामाद जी, अब तुसे हम काव कही और काव छिपाई, जौन हाल तहार है ना, वह हाल हमारो है। तुहू हमें बहुत नीक लागत है। जानत हो दामाद जी, हम तुसे अब काव कही, जौन हमार आदमी है ना, वो हमें बहुत मारत पीटत है, रोज दारू पी के आवत है और हमें तनिको नाई मोहाते मनते जनते। अरे उनसे हड्डी भुजाऊ से हमार बियाह का होइगा, हमार तो जिंदगी रद्द होइगा जिंदगी। ले हमरे दुइ तीन ठो लड़के बच्चे हैं, लेकिन हम उन्हें तनिको मोहाइत नाई है। यह जान जाओ कि हमार तनिको भर उनके साथे रहे के मन नाई कहत है। हरदम मार पीट, गारी गरहुज, न कमइहैं न धमइहैं, न काम धंधा करिहैं, न सुख से रहे देहैं। बताओ सासू जी, तू अपने दमादे से प्यार कर बैठी हो। अब काव कही, प्यार तो होइन गवा तुसे, चाहे दमाद हो चाहे जे हुआ, एका तो छिपाए नाई सकित है। अच्छा, ये बताओ सासू जी कि तहार उम्र कतना होए? अरे दामाद जी, बस यह कुछ 40-45 साल के हुआ भाई। चलो, तू 40-45 साल के है और हम 20 साल के हैं, बस यह 20-25 साल के अंतर है, और का। चलो, कोनो बात नहीं है, जेसे प्रेम हो जात है ना, तेकर उम्र उम्र कुछ नहीं देखा जात है। ये कहत हो सासू जी, तुहे देख के ना लगता ना है कि तू अतनी उम्र के है। सासू जी, जब से तुहे हम देखे है ना, यह जान जाओ कि एकदम से हमार मन मोह उठा है, एकदम तू मन मोहिनी है। तो जानती हो सासू जी, प्यार में जिसको बीमारी लग जाती है, हाँ, प्यार में जिसको बीमारी लग जाती है, उसको दो बच्चों की माई भी कुंवारी लग जाती है। No, no, no. एकदम सही कहत हो दामाद जी, जब से हम तुहे देखे ना, तब से अपने मर्द के साथे हमार एको मिनट रहे नहीं मन कहत। अब चली दामाद जी, कहूँ भाग चला जाए हम दोनों जने। ए सासू जी, तनिका रुको, इंतजार करो, ऐसे थोड़े दिन चुप्पे चोरी मिला जाए तो वही लागे कुछ इंतजाम करा जाए। ए नाई दामाद जी, अब हमार ओकरे साथे रहे नाई मन कहत है, बहुत मुश्किल से उनके साथे रहित है। अब भाग चलो हाली से। ए दामाद जी, चलो पकड़ो पिलियन और वही से उड़ चला जाए दोनों जने, खूब दूर रहा जाए बढ़िया शहर में कौनो। सही कहो सासू जी, तुहे चाँद के पार लिहा चली का? हाँ हाँ दामाद जी, वहीं चलो जहाँ तू रहो हम रही और केहू ना रहे। अच्छा ठीक बा सासू जी, कुछ दिन इंतजार करो, ओकरे बाद में तुहे ले चलब चाँद के पार। यह जाने रहो, घरा से निकरब बहुत मुश्किल हो जात है। बिटिया पूछे लागत बा, "कहाँ जात हो माई, कहाँ जाती है?" अरे जब चले ना तो बिटिया हमें पछुआए लेत रही कि हमहू चलबे, हमहू चलबे। ओसे बहाना मारेन कि जाए तो तुहे ताई गहना गुरिया खरीदे, तब जाए के वो मानी है, हमार पीछा छोड़िस है। अरे तो जाओ, चली जाओ बजरिया, जौन खरीदे को तौन खरीद लियो। कैसे खरीद लेई, पैसो तो नाई बा हमरे लगा। वो उछिन्नी गाड़ू कुछ कमात धमात नाई है। हाँ, सोचे ना कि खेत बाड़ी गिरो धई के तो बिटिया के बियाह करब। हाँ, तो तोरे मोबाइलिया पे है, फोन पे कई दिया। अच्छा ठीक है, तो मोबाइल के नंबर हमरे जनते हो, 30-40 हजार मार दियो। हाँ, जौने से खरीद ले कुछ, जा तो घरा जाबे तो बिटिया हमार पूछे कि काव लायो और काहे नाई लायो, ना लेके जाब तो। अच्छा ठीक है, अब तू जाओ और हम यही लागे अब मार दिया अब। ए भैया, हम तो सोचे ना रहा कि इतना नीक सास हमें मिली हैं। उनके बिटिया से बियाह हुआ है हमार चाहे ना हुआ भैया, लेकिन हम खाली अब अपने सासे कहिया पटाई, वही हमार टारगेट है। ए बप्पा रे बप्पा, इतना बड़ा बड़ा झोरा में यहाँ इतना सामान, और ई के लेके आवा है? अम्मा, अरे हे अम्मा। का हो बिट्टी? अरे माई, इतना सामान के लेके आवा है? हम ही लाने बिट्टी, कहा मेरा तुसे कि जाए थे बाजारी हम। अरे माई, तुहे लगे पैसवा कहाँ से आवा? तुहे बप्पा ना देते पैसवा, तो तू पायो कहाँ? अरे बिट्टी, जानत है, ई हमें वजीफा मिला है, वजीफा। वजीफा करे माई, ते तो पढ़े नहीं जाती है, तो तुहे कौन चीज का वजीफा मिला है? ए बिट्टी, 20 साल पहले जब हम पढ़े जात रहन ना, तब का ई पैसा हमें मिला है, वह हमरे खतवा में यहाँ रुका रहा वजीफावा, तब अब आवा है। कहा बिट्टी, संजोग बहुत बढ़िया रहा कि तहार बियाह ठानन तब हमार वजीफा आवा। हाँ? गाय कुल का सामान खरीद लान तुहे ताई। ये मोरे माई रे माई, 20 साल तुहे पढ़ाई छोड़े होई गवा, तो अब तहार वजीफा आवा है। हाँ बिट्टी, हमार गुरुजी फोन किहा रहे हमरे लगे, वही बताई तब गान हम निखार लेके आए ना, कुल सामान खरीद लेके आए तुहे ताई। हाँ? लेकिन माई, अतना दिन का? अब लेकिन पकिन ढेर ना करो, हाँ, उठा लेके जाओ कुल सब सामान घर में धरो। अरे बहनी, इतना नीक हमार दामाद है कि जैसे कहन तैसे हमें लगे पैसा लगाए दीन और घर कुल सब सामान खरीद लान हम। हेलो, हाँ दामाद जी। हाँ सासू जी, का करत रही हो? ठीक ठाक ही हो? हाँ हाँ दामाद जी, हम एकदम ठीक ठाक हन। अब तुहे यादे करत रहन, तैसे तू फोनो कर दिहो। ए सासू जी, अब हम तुसे काव कही, हमार तो जियरा नाहीं लागत है तोहरे बिना। अरे एक बात कहवे रहन तुसे। हाँ कहो दामाद जी। सासू जी, ससुर जी तो घरा है नाहीं, तो कहतू तो 5-6 दिन का ताईं हम चला आइत तोहरे घरा। सही कहो हो दमाद जी, तोहरे बिना हमरो जियरा नाहीं लागत है। एक काम करो, चला आओ तू। हम ई सोचित है सासू जी, अस ना हो तोरे गाँव गढ़ी का टोला मोहल्ला के मनई कहइँ कि हो देखो दमदा बियाह से पहिले भाई चला आवा। ओके टेंशन तू ना लियो दमाद जी, बस तू आइ जाओ खाली। हाँ, हाँ, दमाद जी, जब जरूरी है तब चला आओ। अच्छा, अच्छा, मम्मी तोहार पठावती हैं। पापा तोहरे ना है घरा का? लागत बा केहू आइ गवा है का? अरे हाँ, हाँ, पापा हइये ना है, तो कहिन ना हमसे कि बहुत जरूरी सामान है, ले जाओ, पहुँचाए आयो। अच्छा, अच्छा, ठीक बा, जब इतना जरूरी है तो चला आओ, आपन रहो 2-4 दिन और का। अरे सासू जी, तोहरे यहाँ एक आध हफ्ता हम रुकबे जब अइबे तो। हम एक ठो फारम डारे रहन, वही का पेपर है, तो जहाँ पेपरवा हुए, वो तोहरे घरा से नगीच है। अरे कौनो बात नहीं दमाद जी, चला आओ, अपने घर समझो, एक आध हफ्ता का आओ, मन कहे तो 2-4 महीना रहो। हाँ? अच्छा दमाद जी, हम फोनवा धरित है, और तू आइ जाओ हाली से। ई का कहते हो रे मझली, ब्याह से पहले तू दमाद जी का घरा बुलावती है? ए जीजी, तो का होई गवा? हाँ, जैसे ब्याहवा के बाद आई है, वैसे ब्याह से पहले आइ जात है। नाहीं मझला जीजी, गाँव गढ़ी देश समाज के परंपरा के खिलाफ होइ जाए अगर दमाद जी पहले आइ जइहैं तो। हाँ बहिनी, एहमे ना करो, जब बियाह होइ जाए तब जस हुए तस दमाद जी अइहैं, कौनो रोक टोक नाहीं है। वही बियाह से पहले बलाए उचित नाहीं है, मिनहा कह दियो कि हियाँ ना आवे। सब कुछ नाहीं होत बड़की जीजी, हाँ, ई सब अब नाहीं रह गवा है, पुराने जमाना के बात रहा, अब नया जमाना में हम सब हयन, हाँ, अब बियाह के बाद और बियाह से पहले कुछ नाहीं होत। ए बहिनी, केस नवा जमाना, केस पुरान जमाना, हाँ, सब जने मिलकर सिस्टम बदल देबो का? ए बहिनी, अब गाँव जवार के मनई देखिहैं, टोला मोहल्ला के मनई देखिहैं, अटीदार पटीदार देखिहैं, तो काउ कहिहैं बहिनी, थू थू कहिहैं सब जने। हाँ बहिनी, कौनो इज्जत हमार सबके रह जाए? हाँ, कुछ ना बचे अपने सबके। देखो बड़की जीजी, हमें दुनिया समाज से कौनो मतलब नाहीं है, के काउ कहत है, के काउ ना कहे, हमें उसे कौनो मतलब नाहीं है। जौन हमरे समझ में आए, तौन हम करब। अरे जब नाहीं कहा सुना मनती हुआ, तो जाओ करो जस तहार मन हुआ, हाँ नाहीं तो। अरे छोटकी चल। दुई अक्षर पढ़ के आली हैं, एकदम से अंग्रेज हुअन जाती हैं। अरे बहिनी झिनका, कौनो और कौनो जगह नाहीं है, जौन बियाह से पहले यहाँ फाटा परत बाटे, और कहूँ रुक के नाहीं पेपर दे सकते हैं, हाँ नाहीं तो। का जानी बड़की जीजी, मझला जीजी जाने, वही जाने। अरे बहिनी, झिनकी और बड़की जीजी अन्नासे में परेशान होइ जात ही ना, नाहीं तो। दमाद जी आवत हुइहैं, चली कुल हाली हाली तैयारी कर लेई। ए भैया, जब से ससुरारे में यहाँ आके रहित है ना, तब से जो है जान जाओ कि हमार मजे मजा है। बहुत सेवा करते हैं सासू जी हमार। अरे भैया, यह जाने रहो, रातों दिन अपने बूढ़ा के लगे हम रहित है, यही शायद हमार मौजे मौज है। शायद यह जाने रहो भैया कि हमार दसों अंगुरी घिउ मा है। हाँ? कहो हे दामाद बाबू, ये शायद बहुत घी खात है। अरे बाप रे बाप, ई खड़ंजवा कहाँ से आई गए? हो दामाद जी, ई बताओ। पूछो बड़ी सासू जी। हो दामाद जी, जहाँ तुहे रतिया के हम सोवाए के आइत है, तहाँ तू रतिया में यहाँ रहते नाहीं, कहाँ उठ के चला जात है? सबेरवा जब जाए देखी तो हम सब तो फिर वहीं रहत है, तो रतिया में कहाँ गायब हो जात हो दामाद जी? अरे चाची सासू जी और बड़ी सासू जी, ई बताओ, मनई कहिया लेटरिन बाथरूम लागे ई, तो का तब्बो ना गायब हुए? अच्छा ठीक बा, एक हफ्ता से ज्यादा तुहे हियाँ रहत होई गवा है, और तहार पेपर होई गवा, अब तू जाओ अपने घरे। रोज तहार हम बिछौना एक चक्कर राती में यहाँ चेक करे जाइत है, और तू रोज गायब रहत हो, तो कहा, कहाँ गायब हो जात हो रतिया में यहाँ? सही कहत है वो बड़की माई। हाँ बहनी, सही कहित है, ना विश्वास हो तो झिनकी से पूछ लो, एका सथवा में लेके आइत है। हाँ बहनी, हम और बड़की जीजी कई दाइन के रतिया में बिछौना झाँके जाइत है, लेकिन ये अपने बिछौना पे यहाँ रहते नाहीं। ए बिट्टी, तोहरे लगा तो नाहीं चला जाते? चुपाई मरती बड़की माई, तुहू जस बात करती है। हमें लगे का जो है उछिन्नी गाड़ू, ये तो हमें फूटी आँखी नाहीं तकते हैं। अब भगवती के लूटू, कहाँ जात हो रतिया में यहाँ? तू रतिया भर कहाँ गायब रहत है? कहाँ जाइत है, कहूँ नाहीं जाइत है। अब सुसु उसु लागत है तब भय निखरित है बहिरे। अच्छा, तोहार बहुत होइगा, अब तू जा अपने घरे, बहुत ससुरारी में रहि भयो। या न गवन भवा, आइ का एक हफ्ता से ससुरारी में यहाँ टिका है, शरम लिहाज इनके नाहीं है। अरे आओ नाहीं तो का बहिनी, गाँव गढ़ी का मनई थूकत है हमरे सबके ऊपर, हंसत है हमरे सबका देख के। अब ई बेइज्जती हमसे बर्दाश्त नाहीं होत बा। हम ई कहित है कि हमरे सासू जी का बुरा नाहीं लागत है, तो तुहरे सबका अतना काहे बुरा लागत है? हे भैया, रिसियाओ ना तू। गाँव गढ़ी के मनई हंसत है, हमार सबके मजाक उड़ावत है कि हो देखो, फलानी के बियाहवे नाहीं भवा है और दमदा आइ के पहले घर में बैठा है। हाँ भैया, हमार सबके बतिया समझो, हमरो सबके इज्जत बा गाँव जवार में यहाँ। अरे हे सासू जी। का हो दामाद जी? का सासू जी का बुलावत है? का उन्हीं के चले है घर में? हमरो सबके चले। एक मझिलकी, हमार सबके ये गाँव में बहुत बदनामी होन जात बा। इनसे कहि दो कि अपने घरे चला जाए और नकुरा कटाव में अब तू ना लाग रहा, बताए देते एकदम से नकुरा ना पछाई दियो। ए बड़की जीजी, जे कहा तो तेका कहा दियो। हम नाहीं जानते कि तुहा का परेशानी काहे होत है हमारे दामाद जी से। हाँ, हुआ था, हमें सबका परेशानी हुआ था। अभी ना हमरे घर में एको मिनट नाहीं रहे का। कहि दो कि आजा के आज ही हमरे घर से निकल लिए। तो ठीक बा बिट्टी, ठीक बा। अरे दामाद जी, ये सब बतिया एकदम सही कहत है। अब इतना दिन से तू बिना बियाहे के रहत है ना, तो गाँव जवार के टोला मोहल्ला के मनई तो उल्टा सीधा बात करबे करिहैं। अब आज रात भर रहा और बिहान सवेरे खाए पी के चला जाए अपने घरे। लागत है सासू जी कौनो इशारा करत हैं, हाँ कह दी था। ठीक बा सासू जी, आज रहबे और सवेरे खाए पी के हमार कपड़ा लत्ता धई दियो सब और हम चला जाबे अपने घरे। चलो ठीक है, कम से कम जाए टाइम तो तैयार भयो। अरे अरे जानत हो, हमरे देवरनिया जेठनिया कहियो, हमरे बिटिया कहियो, अपने दुनो जन पर शक होई गवा रहा, यही के मारा कही त हाली से निखर चलो यहीं से। सासू अम्मा, तू चिंता जिन करो, तुहार यही के मारा तो लइके चले थे चांद के पार। हाँ, नाहीं तो मस्त रहो मस्ती में है, दुनिया जाए भाड़ में यहाँ। अरे मोरी मैया रे मैया, अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा, काकी हो, हाली से आवो। का हुआ बिट्टी, काहे यहाँ चिल्लाती है? अरे बड़की अम्मा, वह देखो मम्मी हमरे का करती है। हे मझली है, ई तै का करती है रे? ई का में बैठी है चपक के दामाद जी के लगा? हे बड़की जिज्जी है, हम जाए तो दामाद जी के साथे, टाटा बाय बाय। अरे मोरी माई रे माई, अब का यह दिन देखे के बाकी रहा? हाय रे दैया, ई कुल का होई गए? जाओ चमेली जिज्जी, हमें तू गई गुजर गयू कि दामाद का लइके फरार होई गयू? अरे माई, ई का कर डारू तू? काहे हमार नकुनवा पोछाए लिहियो? अरे मोरी बहिनी रे बहिनी, अब रहकुत नाय रहि गवा, अब साथ अपन दामाद भगावे लागे। ये मोरी मैया रे मैया, ई घोर कलयुग होई गवा दादा। हाँ?